हमार वाली ही। हमार वाली हुए। तो हमरे वाली हुई है। अब्बे हम मार देब, अब्बे लौट जाब अब्बे। बाबूलाल। हाँ। कहूँ लड़की वड़की पटायो भाई? बा, लड़की कहाँ मिलत ही इस समय पे? यहाँ कहूँ जाओ यार, गाँव गढ़ी में देखाते नहीं, लागत है कुल के शादी ब्याह हो गए, अपने अपने घरे चली गई यार। ये से पूछो। हम तो भैया एक थोड़ी पीछे पड़ा है। हाँ। और हो ही सकत है सेट हो जाए तब तो मजा आ जाए यार। ठीक ठाक लागत ही। अब देखे से तो ठीक ठाक लागत ही, बाकी कैरेक्टर के पता ना है हमें। सुनो, ये का सारे के ना बताओ, बहुत हरामी है। अरे नाई भाई, तो एक काम करते, हमें नंबर दे देना, पहले जांच परख ली कि कवन मेर के हई। देखियो, हरामी पहले हम ही तो सेट हो जाए दो से। अबे तोहरो कुछ नाई दाव। भाई हमरे ना, बस खाली देखा ताकी है बस। और तो अगर हमार होई गयो कहूँ तो हम तुहका बताइब ना, तू बहुत बड़ा हरामी आदमी है यार। अरे यार, विश्वास खरती पहले तो हमें बात करवाओ। क्या मने हम तुहका चूतिया दिखाई थे? अरे यार, तुमका का लागत है, तुरंते हम सटिया लिया पे? नहीं तो हम ऐसा नंबर थोड़ी दे दिया भाई, जब बातचीत हमार हुई, पहले हम आपन जुगाड़ लगाए, ओकरे बाद में दिया खबर हो। अच्छा, हे भाई, हे तो बताओ, गाँव एक हुए? ना बताए यार। गाँव के ना हुए, बताए दी थे, उसे का करे के, कहूँ अब ये देखे थोड़े ना है ओका। हाँ, तब ठीक है। गाँव के ना हुए, वो बाहरे के है। पर्सनालिटी मने ठीक ठाक है? एकदम पर्सनालिटी एकदम ठीक ठाक है, हीरोइन टाइप का एकदम। अच्छा। देखो सारे, हाँ। थुक चुए लाग। अरे थुक का चुए लाग यार, मने अब वो ये कहीं जाना थी, जोन सेटिंग रही, हाँ। वो हमार भाभी लागी, तो कुछ ना कहा वो का। समझन ना है तू बात कहिया भाई। तू हद भर छिना रहा हो। और वैसे कही थे ना भाई, ठंडी ज्यादा होए लागे ना, हाँ, कहूँ सटिया लेती तो ठीक रहा यार। ठंडी कट जात। हाँ, ठंडी तो कटिन जात भाई। अभी का तो लगा हन हम, देखो। अब लगा रहा लाइन में यहाँ भाई, हमहू एक जन का ताड़े हन। हाँ। ताड़े हन, बस प्रपोजे करे वाले हन, थोड़े डराए जाइत है यार। वो है हाल हमारा, वो है, बस ऐसे ताड़ा ताड़ी है, बस और कुछ ना है। बहुत बाजी हिम्मत बनायन, लेकिन जैसे जाई थे ओकरे लगा ना, बस बतिया बदल दी थे। जुगड़वा हमरो लागत है, का सारे ना बताए, बहुत हरामी है। ना बताओ। का है भैया, तू कहा तो का? कुछ ना कही थे भैया, चलो। हाँ। हाँ, अब हमहू कहूँ ना कहूँ तो लगइबे करब यार। अरे तो लगाओ यार, तू ना बतइबो तो का मने हम जानी ना पइबे, पता लगा लिया। हाँ, तो तोहरे वाले हमहू पता लगा लिया। देखा जाई, देखा जाई। हाँ, चलो। थक टूटी जात है, पकड़ी नहीं मिलत। ना पकड़ पाए बोला, हम ऐसे कनिया उठाए, पकड़ लियो, बस टूट जाए जुड़ता है। तोहर दिमाग खराब है, झपड़ियाई देब, हमसे बदतमीजी करबो तो। मने बदतमीजी हुए, हम तोहार भला चाहित है। ना, ना, हमार भला ना चाहो, यहाँ से जाओ, हम तूर लियब, ठीक है? सुनो, अगर तुका ज्यादा जरूरी है तो हम पेड़ों पे चढ़ा जाइत है, ऐसे झुकाए दियो, नीचे से तूर लियो। अरे वो आम ना हुए, सागवन हुए, बिलगा तो तोहरे की नाई। तो वैसे कौन अपनो चलाई बोला टक्का है। हम तुम्हें खरती जान दे दी। जान दे दियो? हाँ। दियो ही लागे जान। दियो। अरे भाई, जब कुछ हाथे आइबे ना करी तो वैसे जान दे, कौन मतलब? वैसे चला जाओ, यहाँ बदतमीजी ना करो, ठीक है? बदतमीजी ना करी थे, अब कुल मिला तुमसे हम सही सही बताई दी। हाँ, बताओ। ना, अब गुस्सा आ जाबो। लाओ, पहले तुरवाए दियो, ओकरे बाद में। नहीं, नहीं, हम तोड़ लिया, भाई दियो। देखो तोहार हम अब्बे शौक सब पूरा किया दी। हाँ, ल्यो, फुलवा चाहिए मन में की? नाही, लकड़िया चाहिए। लकड़ी वो है, तो का खरती हम झूर झूर दी। हाँ, तो ओका छिनगावे का है, ठंडी आइगा है। तब यही मेर हीचे, ओका ना छिनगाए जाई। तब कैसे छिनगाए जाई? हम अपने घर से ले आई टंगारी और वो पास पेड़े पे चढ़ जाबे, तू खाली ऐसी रहो, हम देखा करी पूरा बगीवा तोहार छिनगाए। जाने थे तू कितना छिनार हो, दिमाग ना खराब कर, हमरे यहाँ से चला जाओ बस। अब्बा हमरे अम्मा अम्मा देख लिया तो हम ही बोलिहैं कि वैसे का कर बतुआत रहे हो। अरे तोहरे अम्मा अम्मा काकी कही के जुड़ते पलज्जे हैं, बतुआ लिए भाग। ना, यहाँ से जाओ। जाई? हाँ। नहीं मन। जौन तू सोचा था वो कुछ हुई वही नहीं, ठीक है? छछुन्नर जस मुँह लिए आए हैं, मैं पटावे ये। नहीं हुई कुछ? नहीं हुई, जाओ। ठीक है, आज ना काल चाहे बाबूलाल के चंगुल में आइबो तो आइबो। हम ना आइब, ठीक है? तू जाओ। दिमाग ना, I love you, I love, जा अपने वही बहिनी के बोल, हम ना बोल। दिमाग ना खराब करो, ना उल्टा सीधा बक्कब। ऐसे सबका जो करे रहा है तो काहे शादी ब्याह आदमी करे? हाँ तो जाओ, यहाँ I love you गौवा। दिमाग खराब है तोहार, नहीं गयो यहाँ से। हम तोहरे प्यार में जान दे दिया। जान ना तू कुल दे दियो, ना डर लागत इनके एको पैसा पे। अरे दादा, हमरे होते हुए तू कष्ट करत हो, लाम चलाए दे, धो लो, धो। आजकल बड़ा कामकाजी होइ गए हो सब जने। अरे बुआ, तू परेशान न हो। अब बुआ क्या का कहा था? अरे तू ही कही थे भाई, अगर रिश्ता लगाए ना तो बात बात कही कौन मेरे के करब? हम बुआ लागी थे तोहार? अरे अब मने लागन नहीं हो। तोहार दिमाग उमाग खराब है का? तब तू के हो? इंसान होई, बुआ ना होई। हमार नाम है खुशबू, खुशबू कहाओ, ठीक है? अरे दिमाग नाई ठीक परत है, जाना नाई हो तू। और हमें छुआवा ना करो भाई। छुई थे तो पता नहीं काहे अलगे सुकून या मिलत। हरिया ना पिछावा तू कहाँ जात हाव? हम चला ही रात रहन भाई, कहाँ है, चला आई धोए लो कड़वा। ना, हम चला लिया। का करे आए हो? देखो, हमो गिराई देबो तू। तो तू गुस्साए काहे लागत हो, ये बताओ। तो का करे आए हो, ये बताओ। अरे अब वो का बताई, शर्म लागत है। शर्म लागे? कवन बात हो जो शर्म लागत है? हम मार वार दियब खदेरो का, जाने रहे हो। पिछवा जाला लाग रहा, छोड़ावर रहे। हाँ, लाग रहा है जो हमरे, हमरे लागे कि तोहरे? कहत रहन ना। हाँ, कहत रहे हो। बहुत नीक लाग तुम्हारी एक बाजी आई हो कलम मारो तो। तो हम जानत हो हमार हथवा कैसन है। लेकिन आराम से मारो बुआ, आराम से। फिर बुआ कहो। बताइन दी। हाँ, बताओ। कह रहे हैं कि ठंडी आए गए हैं ना। तो जाओ बियाह शादी कइ लियो। हाँ, वही बतिया, वही कहा चाहत रहे, तो बियाहवा कइ लियो हमसे। तो हम काहे कइ ली, काहे कुल कछुआए हो हम्मे? तोका हम बहुत दिन से ताड़ी थे, एकदम पसंद मा हो तू हमरे। तो मने मन में लड्डू ना फूटे, हम फंसे वाली ना हयन। फंसे वाली ना हो? नहीं। तो जाल लावे परी का करती? अब चला जाओ यहाँ से, जाओ यहाँ से। अब चलो, वैसे अकेले कौन मेर चला जाई? लेबे हो को जब चप्पल में निकाल के तब तुसे हम बात अरे ठीक है, चप्पलवा रखे रहो, परेशान ना हो भाई, बाद में मिलबो भाई, तहार दिमाग ना सही है। दिमाग ना सही है, पता ना कुल इनका का है बाटे। का करत ही बैठी? तोहरे बिलगात ना है, बैठी ही और का करीत है? ये बताओ, अम्मा ना ही तारे? नाही, बताओ, कौन काम से आ रहे हो? अरे, काम तो कुछ ना है, ये बताओ, कुदरा है तोरे? हाँ, है। ओ, हंसिया? है हंसियो। खुरपा उरपा तो होबे करी। बात का है, तू का चाही का, ई का बताओ। अरे, हमें जौन चाहिए, अबे बताए देब, तो बे रिसियाए जाबो। रिसियाए जाब? अरे, तो सामान ले आए हो, सामान लेके जाओ। सामान वो इतना जल्दी मिले वाला थोड़े है। हे भगवान, दिमाग हमार ना खराब, हम तोर मतलब नाहीं समझ पाइत है। मतलब कुछ ना है, हमें दे दो कुदरा, हमें कुदरा चाहत है। जाओ, ई घर में ले लो। तो बाकी मतलब कुछ ना है। हाँ, तब जाओ, कुदार ले लो घर में और जाओ, सीधे चला जाओ। एक ठो चीज और चाहत रहा। अब कौन चीज चाहत रहा? हमें तोहार नंबर चाहत रहा। नंबर? इसे पकड़ के कनवा ऐंठ ऐंठ देब, दिमाग खराब करबो ज्यादा तो। नहीं भाग के गए यहाँ से? अरे भाग के तो जाबे करबे, लेकिन नंबरवा मिल जात तब जाई। नंबर लेबो, रुक जाओ। कई नंबर है? यही से दिया चार पांच चप्पल, ठीक है? दिमाग ना खराब करो। अब चाहे जितना मार दियो, लेकिन नंबरवा हमें दे दो। नंबरवा चाहिए था? हाँ। रुक जाओ, रुक जाओ। नंबर, नंबर लिया थे। एक मिला चला आवत हूँ, पता नहीं का भय बाटे। यही में न मारो कि दूर जाई, ऐसन मारो कि यहीं तक रह जाई। अरे तो हम झपड़ियाए, हमें रास्ते से नहीं जाना था। तो हमें चाहे जस झपड़िया दो, हमें अब चाहे जस मारो मैं तू। अब यस तू ना मनबो दही, रुक, रुक जा, अपने अम्मा को गोराए थे। ए अम्मा! अम्मा का भाई का करे गोराओ, जब मंडप में बैठत तब आशीर्वाद ले करती बुलायो। रुक जा अब्बा, आशीर्वाद तुम्हें ढंग से दे दिया। अम्मा, अम्मा हो, ये पता नहीं कौन है, हम मरत बाटे हियाँ, दिमाग खराब करे, जल्दी से आओ। भाई, आज मजा आई गवा यार। का भाई रे? गहना मिले यार, मजा आई गवा। सटिया ले गई थे? एकदम सटिया लेकिन यार। नंबर बस देही वाली रही यार, गुस्सा आई गई लेकिन। ई का है? पता नहीं काहे गुस्सा आई गई, अम्मा कहीं अपने बुलावे लागे यार। तहार सार थोपड़ा नाहीं सही है, तू कहे ना कि बनाए के मुँह जाए तब। अरे मुँहे बनाए के ना यार। हाँ। आहा, का हाल है भाई? ठीक है, बड़ा खुश नसीब हो। हाँ, तो खुश नसीब तो हम हइये हन भाई। हाँ, जैसे याद करो बस तुरंते पहुँच जात हो, अब इनके नाम लिए जात रहे, तुरंते आए गए। मजा आए गए। का होई गए, का होई गए? भैया? सेट होई गए। सटिया ले गयो। हाँ, मामला ये बताई दे भाई, तोर वाली कहाँ खो? ये करे सारे कुपरा एक पाए हमार खून खौलत। पहले दाल नाई गला, पहले टांग अड़ाए है यार। तही बताई दे यार, कौने गाँव के हुए? सुनो, ए खदेरू भाई। अरे, मजा आई गए, ऐसे हाथों पतवा दई के। हाँ। अब पेड़वा के जरिए ऐसे भाई बैठा रहा। हे भाई। ये इतना सुकून मिले भाई ना। तो यार, हमें बताई देती तो हम देखा करी थी यार, वैसे। लेकिन गड़बड़ाए के भाई। ई का, ई का? अपने गाँव में जौन लंगड़ा है, हाँ। बहुत हरामी है सार यार। वो सार बताओ, वहीं जहाँ हम बैठा रहन, वहीं थोड़े दूर पगवा आ गए लाग यार, भागत पड़ा। ए, देखिस तो नाय? नाय देख पाई, यही तो भाग लिहन। पकड़ लेगेन, पकड़ लेगेन भाई, ये अपने गाँव ना उलिन ना, एके मतलब माल इनके अपने गाँव के हुए। अपने गाँव के हुए, हमहू जान हाँ, तो अपने गाँव के हुए। लेकिन के हुए बताई दे भाई। अब मार दे में कोनो कोनो टूट जाई। तोरे दोनों जन से हम कमजोर हन भैया। सुनो। अरे हमारा सुनो। हाँ। सटिया ले गए। कहाँ? सटिया ले गए। कहाँ भैया? बस अपने गाँव में। गाँव? गाँव में खोए, लेकिन हम नाव ना बताई। अरे रिश्ता बनाए लिहन बाबू, रिश्ता बनाए लिहन, वो पतवाही नहीं मिलत रहा। हाँ। अब रिश्ता बनाए लिहन, घर से बाहर तक आवा जाही हो। का बात करत? तब और का, बस धीरे धीरे अब नंबरो ले लिए, अब बतुआए लागे, बस वो हमार हम उनका है। तब तो तार सही है भैया, हमारे तो दाल नहीं गला यार, का बताई। गल जाई यार पवन भाई, तू टेंशन ना लियो, खाली अंदाजो कहाँ जाते हैं, पीछे पहुँच जावा करो सट दे यार। तब तो सही है यार ये। हम तो अपने वाली का अंदाज अब आवाज देख लियो, जैसे वो घर से बहरे गई, फट दे पहुँचब हम। और अब की हर हाल में यहाँ सब होई के रही। तो ये हुए बाज है। और तू भैया का करबो? अब हम का करबे भैया, सटिया लेन तो हमहू फिर शादी ब्याह कर लेबे। अरे हमार कहाँ मानो, पहले जुगाड़ पूरा फिट हो जाए। अरे तोहरे छोड़ो यार, हमार प्लान ये है कि ना हम शादी करब ना ब्याह करब, लइके सीधे भाग जाब। हेरा करे सारी। तू हरामी है या? हरामी तो है ना भाई, जब हरामपन करी थे तो हरामी है या। तो दम हो तो अपने अपने वाली बुलाओ सभी। ठीक है, बुलाओ। लेकिन यस कहाँ बुलाइबो जब कोई के मेन वो है ना मुद्दा है। हम तो अंदाजा भैया हमार वाली बहरे जाई, जैसे हम पहुँचब और तोहरे सब अगर जुगाड़ लगाना है तो ऐसे पहुँच जाओ। तो ठीक है, हमहू पहुँची थे, और का, जैसे बाहर गए हमहू पहुँच जा पीछे। हाँ, अंदाजो। हाँ, ठीक है। तो मौका देख के तो फायदा मिली भैया। हाँ, तो दिक्कत क्यों ना। देखत में यहाँ काम ना करो, आड़े बोलते काम करो। हम चला दे। आड़े न दो बे रही, दिक्कत में थोड़े ना रही कि हम जाई था वहीं घरे, ते बस ड्यूटी बजाए, ओकरे बाद में एक निगाह मार ली घर ही कि कहाँ है। ये सार अपने बाप का बहुत डराते हैं। हम तो भैया निशा खातिर हन, घर वालन का जोरते ही ना है, हम तनको। तो तू ना जोरबा, तू ऐसे ना है, बहुत हरामी आदमी। तो हरामी तो है ये है ना भैया, पैदाइशी हरामी हम। कौन भाई? हाँ। अकेल जाए, जहाँ जाए, एका ससुरे के ना लेके जाए। ना ले जाब यार, बहुत खतरनाक आदमी है। ते जा भैया, ते ज्ञान ना बताओ, पवन हमरे साथे रहा था। अब जाई थे, आज तो झंडा गाड़ के रहा। ठीक है, देखा जाए के गाड़त है पहले, पहले हम ही ले जा बाबू। ए, हाँ। बताई दे यार, कहाँ खोई तोर? अब का बताई यार? न बतइबे? रहाई दो, का बताई? तब रहाई दियो। मिलवाई कही हो। चलो ठीक है, तो हमहू तू का सामने मिलवाई। तब ठीक है। हरामी सारे के यहाँ ना बताई थे हमरे बारे में। हम ना बताइबे, हमरे बारे में लेकिन ना बताइबे। ना बताई, ना बताई, ठीक है, ठीक। लेकिन हमरे तोहरो जने मिल गए ना, जान लियो। हाँ, ठीक है, तू हमरे वाली दिखाई दो, हम तोहरे वाली दिखाई दो। भाई, एकदम ठीक। ये उल्टा होई गया लेकिन यार। काहे? तू अपने वाली दिखाई दियो हमें, और हम अपने वाली तुमका दिखाई दियो। एकदम डील डन। ठीक, ठीक, ठीक। बहुत जल्दी मिला भैया। ठीक, ठीक। अरे बाप रे बाप, तो खेतवे मिल के दादा अकेले। कौनो आवत तो ना है सारे, इंतजार कैली, ओकरे बाद में यहाँ तब जाई। अरे दादा, ई तो आज खेतवे में ही, आज तो मजा आई जाई अकेले। अरे, ये कहा इज्जत बच गवा ना, अब कहा लैट्रिन, लेकिन कहा दो कवन दिक्कत है भाई? आज ये खेते मिल गई है, आज बिना हम प्रपोज किहे जाए ना दिए। अब हमार तो भाग खुल गवा, सोने पे सुहागा लाग गवा, लेकिन ऐसे जाब ना ठीक। आरी बगली पहले देख ली, कौनो ना रही है, तब जुगाड़ लागी। चलो बाबूलाल, मजे मजे, मुँह ना दिखाओ, इससे बढ़िया है पिछड़ के चलो। मजा आई जाए, कौनो नाई देखा तो यार। आज हमार भैया जम जाए, जम जाए। चलो मजे में। करे सारे, तोरे दोनों मिला का करत हो रे? पहले तू ई बताओ, तोरे दू जने का करत हो? अरे यार, वका सब छोड़ो, ई बताओ, तोहरे दू जने का करत हो यहाँ? अरे यार, वो तो हम पूछी था, तोहरे दू जने यहाँ का करत हो? हमार वाली ही। हमार वाली हुई। तो हमारे वाली हुई है। अब्बे हम मार देब, अब्बे लौट जाब अब्बे। अब्बे हम मार देब, बस अब्बे बत्तीसी अंदर हो जाई भैया। का हो तोरे तीनों जने बकत हो? कुछ बकत ना है। तू सार पहले हग्गे हो, टट्टी के हाथ ना धोए, जाओ हाथ धोए का पहले। जाओ पहले तू। कहाँ हम धोए का है? ये सार निहायते बदतमीज आदमी है यार, कोह कोह पर लगाए खड़ा है, भाग, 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 भगावन ना हुए का? अरे तू वका सब छोड़ो यार, जाओ अपने रास्ता जाओ। तू जाओ अपने रास्ता भाई, तोरे दोनों जने जाओ, तोरे दू जने जाओ यार। ए भाई, हे सुनो, हमार वाली यह है। तो हमरो वाली है हो। अरे तो हमार वाली हो यार, तोहरे दू जने कहाँ सपना दिले, तोहरे दू जने के भाभी हुए, भाभी। अरे काम करो। कूद लोग भाग जाओ, एको जने मारो। नहीं हुई। ये का मारो, ये बहुत हरामी है। मन नहीं हो तू? नहीं, क्यों नहीं? कब कहन, अरे हमार बुआ। कब कहन, कब कहन हम? तू बुआ ना हो हमार? वो बुआ बनाइबो अब भाई। दिमाग खराब तोरे तीनों जनों खपछिनरी करत हो। हमार वाली कर मारो ये दोनों हरामी। तू बड़ा नीक हाव, तू बड़ा नीक हाव। इनका वाली करी, भाग जा यहाँ से, नहीं तो लतियाई दिया। चला जा भाई, बहुत हुआ थे तोहरे दोनों जन के ऊपर खून खौला थे, एक पाए हमार वाली रिसियाई गए। देखो, दोनों जने मार हमार वाली, तोहार वाली कौन शब्द हुए? अरे जैसे सदिया होई ना हमार। सदिया होई, सदिया होई, सदिया होई। बहुत सारे को सब गड़बड़ा। बहुत सही बात, दोनों जने तोहरे वजह सार गड़बड़ा है। गड़बड़ान है तोहरे वजह से। अब मार ना, अब मार दे, अब बेहोश हो जाबो। चल सारे भाग। सारे हरामपन किया तोहरे दोनों जन के वजह से। रुका यार। पत्ता साफ होइगा। तोहरे दुई जन के वजह से हमार पत्ता साफ भय। ऐसे चल सारे, ऐसे चल।